ए दुल्हा ले लो दुल्हा, उचित रेट में दुल्हा, लूट लो, लूट लो, सस्ता किफायती दुल्हा ले लो। भाभी जी। का भैया? दुल्हा चाहे दुल्हा। हाँ, हाँ, आवा, आवा, आवा। आओ, आओ, आओ। बुलाइन का? हाँ, हाँ। हाँ भाभी जी। कैसे बा भैया? भौजी, बस 350 रुपये पसेरी। पसेरी? ये सारे पैसा बोले कि पैसा? भाभी जी, 3500 रुपया, पीएफ काट के। बैगन। पीएफ? ई का होला भैया? Fund, fund. Fund, fund का होला? अरे भाभी जी, जैसे तू झपिया दे देखे, और या त बक्सा में से कौनो पेटी के मिठाई दे दे, कुछो भी दे दे हमें से उनके, खिलौना दे दे अंगना के। अच्छा, और का लेइहैं? और भौजी, बस खाना दुइ टाइम बिना मसाला के। बिना मसाला के? मसालवा खाई थे रे। अच्छा, अच्छा। इनका अलग से बनावे होई तब तो फंसिया था भैया। नहीं, कौनो बात ना भाभी जी, चला 100-200 कम कर देब, और का करब? ये भैया, ई दुल्हा हन कि नमूना हन? हई मोजड़िया तो पहिले ही ना है। अरे भाभी जी, तोहे दुल्हा चाहे, कपड़ा ओढ़ना देखा तो है, एकदम मुर्रा दुल्हा देत है। 3 साल तो भाभी जी खाली तेल लगा के सारे है। बात करत हऊ, ऐसन दुल्हा तू कतौ हेरी ना, मार्केट में अगर मिल जाए इतने परते में ना, वही दिन हम छोड़ देबई, धंधा करब। अच्छा ठीक हउए, ई बतावा कौन कौन काम इन कई लेत हन? अरे भाभी जी, इनसे बर्तन मजवावा, कपड़ा धोवावा, लुगा साफ करवावा, चाहे खाना बनवावा, चूल्हा चौका, एनी टाइम चाहे जौन करे। अरे सारे ज्यादा बोलत है रे, ना कई पाउब इतना। भाभी जी, चूल्हा ना साफ करी ना। चूल्हा में थोड़ा दिक्कत होत है, जरत आग रहत है। तो सारे पैसा के नाते काव काव कराउबे हमसे? अरे यार मर्दवा, काई ले यार भाई, यहाँ देखा था पैसा के लाले पड़े बा, तू घंटा ही लेबे, हैं? ई वही रोवत पीटत करे। अच्छा लगाओ। हाँ, भाभी जी, जमता? चूल्हा ना साफ कर पइहें? काई ले ही। हाँ। जाना, देखा, वैसे दूसरे से हम जहाँ रेट बा है, 5500 रुपये से कम नाई करी, लेकिन तोहर वाली बात बा, हम 3500 में करत है। 2500 में कई दे। नाई ना पटे, चले। चल। अरे हे सारे। चल सारे। ए, कम उम्र के हिसाब से बोलो ना, हम दूसरे के दुल्हा पही घटाए के मार डरी हम यार। अरे यार भैया, रेटो तो लगी बा 3500 ना, यहाँ देखे तो कौनो तैयार होत है, 2500 बोलता। अरे सारे दो ही ले ही एकदम हमें। तो 2500 में दे आई? हाँ, चल बढ़ जाए। चल और पहले दुआर देखी दूसरे का। ए दूल्हा ले लो दूल्हा, क्यों बा हो भाभी जी? दूल्हा चाहे दूल्हा। ए दुल्हा वाले, इधर आवा। आओ, आओ, आओ। हाँ, भौजी, भौजी बुलाई हैं। आओ, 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 आओ। जी भाभी जी। दुल्हा बेचत है का? हाँ भौजी, एकदम शुद्ध देसी दुल्हा। का रेट चलता? भौजी, ये देखा, वैसे तो 5500 चलता, लेकिन आप सबके 4500 लगा दी। 4500 में? हाँ। ई बुढ़वा मनई के हम 4500 देबै? अरे भौजी, खाली देखे में बुढ़वा बा, बाकी काम एक नंबर के बा। ए राजू, देखत है इनका दाढ़ी ओढ़ी पक गा बाटै। अरे भौजी, तो दाढ़ी से का लेना देना बा? बनवा ले बे। बनवा ले। अच्छा। अरे भाभी जी, देखा, ऐसन तू मार्केट में कहीं आप चली जाबू, तोहे मिले ना इतना किफायती रेट में। ले ले भौजी, मौका बा। ई नाय। त ई बतावा, तोहार नाव का हौ? हमार बंसीलाल। बंसीलाल, ए काव काव करत हैं? अरे कुल कइ ले भौजी, बर्तन माज लेही, कपड़ा धोए लेही, तोहार मूड़ दबाए लेही, तोहार गोड़ दबाए लेही, तोहे तेल लगाए देही, कुल कइ लेही। अच्छा, अउ चूल्हा उल्हा? अरे भौजी, उ त पोत दे ऐसन कि जैसे चंद्रमा के चाँद। जैसे हमार नान नान दू ठे लड़कियां हन, हगे रहत हैं, साफ कइ देंगे। देखा भौजी, पानी तोहे लियावे के पड़ी। अब भाई ऊपर होत बा। अरे भाभी जी, तू ले ले, जैसे चाहा वैसे करा। अरे यार भाई, कह ले यार। अरे नहीं यार। ए, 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 ये दुल्हा अपना अरे यार राजू, सुनता तनी हमरो। भाभी जी, जा लियो, बयाना लियो, बयाना लियो। ठीक बा, बयाना लेके आवत ही, मैं दुल्हा पटरी बाटे। हाँ, हाँ, लियो, लियो, ठीक लियो, बा। लियो। करे सारे, तै पैसे के नाते संडास साफ करउबे रे लड़कियन के। ए सरऊ, इतना बेरोजगारी बा, चुप मार के कइ ले जाना। हगवे तो लड़किया तो हऊ। ए सारे, 3500 में? अरे तो सरऊ, इतनी बढ़िया मेहरारू नहीं पावत है। बैगन। का है? कुछ ना भाभी जी, लिया बयाना दा। अरे दा, मलत का हऊ? 500 रुपया देत है बयाना, जाना। हाँ। दुल्हा जब डिलीवरी हो जाई तो ऑनलाइन मार दे। भौजी डिलीवरी समझा, लेके जा तू, बाकी ऑनलाइन दे दू। ठीक बा। जा, जा बेटा। चला रोज ही बिताई हो। एकदम, एकदम जठुआ साँड़ हौ। सजवा वाला पौवा सारे लेके पिछड़वा आए। हाँ, हाँ, ठीक बा, शाबाश, शाबाश। चला। ए भौजी, टाइम टाइम से पैसा चाहे। हाँ, हाँ, एक चल दे। जाओ, शाबाश बेटा, एकदम, एकदम चढ़ जाए। चलो, चलो भाभी जी, नमस्ते, नमस्ते।